ये कैसन खवावत है? अरे यार, जैसे सब खियावत है ना, और कैसे खियावत है? अरे, कितना रुपया खा? ए, फुल्की वाला आवता है यार। हाँ यार, आओ, चला खावा जाए। आओ, जल्दी चला, चला, जल्दी। चला, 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 चला। No, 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 no. ए, रुका, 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 रुका। का? के फुल्की खवाए? यार, तू तो खाओ बे। हट। हरदम इन फुल्की खवाई, अबकी हम ना खवाउब फुल्की उल्की। यार, खवाए दे यार। नाही। खवाए देता यार, तू तो यार, खवाए दे यार। नाही यार। अच्छा यार, अबकी खवा देबा? नाही, अबे अगले बार कैसे कह रहे, हम ना खवाउब। अच्छा, एक काम करत जा। हाँ। तू अपने पैसे खा, तू अपने पैसे, हम अपने पैसे खाइबा। हाँ, ये ठीक है। कहो तो का हेरा ये बात तू हेरत है? अरे, हमारे पास पैसे है ना, हम तो का इतना जो जीभ निकाल के भागा, ना पैसा ना कौड़ी, बाजार है दौड़ी, ये नियत करे। अब भाग हैं इतना जोर कि पूरे जूते ठेले हुए खा ले। हाँ यार, हटा यार, आओ चलिए हम तो खावा जाए। ऐसे ऐसे आदमी यहाँ देखा था। हाँ, बस चलिए आओ, जाए। चलो जल्दी चला, चला। चला जाए। धक्का घूंघट तरे। ये कैसन खवावत है? अरे यार, जैसे सब खियावत है ना, और कैसे खियावत है? अरे, कितना रुपये खा, कैठी खवावत है? देखा भैया, अगर प्याज उयाज डलवाए खाबे, हाँ। 10 रुपये के दू ठिया है। और? और बिगर प्याज खाबे, 10 रुपये के तीन ठी। यार, जहाँ खाए तो सबको प्याज उयाज डाल खवाते हैं, 10 रुपये के पाँच ठी। पहले सुना, हाँ। सबको खाए होबे, हमार खाए लेबे तब जनबे। का खासियत है तोरे फुल्की में? का खासियत? खून पसीना गला के बनाई पानी, अबे हल्के में जिन ले हम आए। खून पसीना? खून पसीना के बनावत है यार। अरे यार, समझी ना पाया तू यार, खून पसीना के मतलब का हुआ जानता है? हाँ। बबूरे के छाली, नीमी के बलका, और का कहे, अरहरी के पुलुई, करौंदा के जूस, आंवरा के बिया, इन्हें सब पीस के बनाए ही। कहो ही हुक बनत पानी उनी। भाई, पहली बार हम सुनत ही भाई। तो कैसा भाई इतना मांग देत ही? बताओ, बता। लगता है कुछ खासियत होई। हाँ। खासियत का होई ना, अगर पानी अगर पी लेबे हमारे किए ना, तो जिंदगी में कहो कांते खाबो ना करे। ये बहुत महंग देता है यार। महंग ये बड़े यार देते तो को सही से बता देते ही कि उसको यार जिन भैया हम अधिक बेचते ही। अधिक? का बेचत है? तू तो घूमत है यार। फुल्किया यार देखा। हाँ। अब भाई काम साम रहन ना है। हाँ। ये हमरे सारे के। अच्छा। समझे? हाँ, हाँ। ये मेरे सार के आटे, अधिक बेचत ही। हाँ। और ना विश्वास होए, तो का बोला, पुछवा दी। बुलाए दे। पुछवा दे। यार, पिछुआ तो आवत है, कहाँ भाग? अच्छा, हाँ, रुआ जाए बेटा, हियाँ आवा यार। कहाँ तू हुआ यार? चलावत हम, भाई, गर्मी हमरे हो चाहिए यार। हाँ, ठीक है। नहीं यार, माता, देख ले यार। यार, का बतावा? का ठेलियो आई? हाँ यार। नहीं यार, ये गया। फुल्किया का कितना महंग खवावत है? सामान में बहुत महंगा है। यार, जब बेचत है 10 रुपया पान ठी खवावत है, 10 रुपया दो फुल्की खवावत है। अब भाई, अब ये हो सके कमीशन कमाए चाहत हूँ, अब इनके अब यार, तू अब आज जाता है उसन, अधिक बेचत ही, 10 रुपये बेचे, 5 रुपये लेबे ना तू। हम तो लेबे करब। तब वो अपन संतोष कर लेकिन तब फिर बताओ था कमीशन खाता है, ये तो ना कह पाओ था अधिक बेचा तो कमाई है ना। लेकिन यार, तू बहुत फैशन वैशन में चलता है, जैसे गाँव में छिनारा करत हुआ। छिनार कौन छिनारा? छिनारा ना, छिनारा, चश्मा उश्मा लगाए बन गया। चश्मा लगाए। फुल्की बेचे, ओकरा चड्ढा उड्ढा पहन के। चश्मा लगाए, अब की अरहर काटत रहे, अँखिया में खूँटी गड़ गई, अब अँखिया खोलवाए। भाई, हम सोचे गाँव में करत आ हुआ सब। नाही, वो हमक माने इन्हें वही असल बात, अरहर काटत रहे ना, तो अरहर ये इतनी बड़ी बड़ी काटे रहे, हाँ। और निहुर के काटे तो अँखिया में पेलिया दिस। हाँ। तो अँखिया खोलवाए, अब की यार, अच्छा, अच्छा। चश्मा या दिए यहाँ। अच्छा, ये तो अच्छा। बतलाए बरे निकारे ही, मनई उनई इसी ना दिखाते। अच्छा। खाली रास्ता दिखात बस। मनई ना दिखाते? अब ऐसे लगा ले तो कहाँ बाटे तू हमको कुछ दिखात ना नहीं। अच्छा, रास्ता दिखात बा? रास्ता खाली दिखाए बस, रास्ता क्लियर मैं के बतावत ही लगाई। भाई चला ठीक है, तो आप फुल्की खाओ ना भाई, जाते हैं हम सब। खा जाए, मैं ठेवने जिन खा बतावत है, मर मर इतना महंग फुल्की दिया और इनका दुकान दिया, चला ना पाएंगे। सब चला बेच बाच का? दिए तो है। अब आई लौटत है, जाते हुआ। एको भी चाहे ना, ऐसे नहीं कहू भैया। चौहारीगंज बाजार जाते बाबरे देखा पोखली भाई। काई के तक पाती होती मिला के बनाया, क्यों ना खाए लग जा। जा, भागा भाई। अरे जा।